मॉम, इस बार मुझे बहुत डर लग रहा है, कहीं मैं बोर्ड्स में फेल ना हो जाऊं। बेटा, टेंशन मत लो, मेरे साथ बैठ के टीवी देखो। एग्जाम है, एग्जाम तो आते जाते रहते हैं, मार्क्स भी आ जाएगा। आ जाओ। नहीं मॉम, अगर कम नंबर आएंगे ना तो पापा मेरे दूसरे कॉलेज में एडमिशन भी नहीं दिलाएंगे, सरकारी में डाल देंगे। ओफो, टेंशन मत लो, आ जाओ, मेरे पास बैठ जाओ, तुम्हारी मम्मा सब संभाल लेगी। अरे मोरी माई, कितना हार्ड मैथवा देवा। हे मम्मी। का हवई? कहत है यार, ये असल नकल उकल होए ना, परीक्षो इतना कठिन है, अगर फेल होइ गए तब? फेल होइ जाबू त का करब? बियाह कई खेद देब और का करब? दिन भर उहे मोबाइल चलाबू, गली गली लुक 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 करबू, दिन भर सहेली सहेलरा से बतियाबू, त का पास होबू? तोहे कही थे पढ़ लिख ले 2 घंटा, लेकिन तू गली गली लुक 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 करत हू। आजकल के जुग जमाना सही नाई ने। आ देखो ना फलाने के बिटियवा के, पढ़े लिखे नाई रही, बियाह ही नाई भवा। यार मम्मी, तू अपने दिमाग लगावत हू, हमार तो सुनबू ना करबू अपने मनई के। हाँ त भाई, हम तो इतना ही सुनावत ही ना, तोहर बाबू सुनी झोटवा उपार के खन के गाड़ू देही। फेल होबू त पर्वत के पैसा पढ़ाई लिखाई में लग जाता। दिनौ रात पढ़त त है, ना याद होता त का करी? हाँ, त इहे जौन मोबाइलिए ले हऊ ना, इहे मोबाइलिए धई दे, पढ़े लिखे खूब बढ़िया से आवै लगे। जानू, 4 दिन आई मोबाइलिए धई तब पढ़ा, दिनौ रात फोन चलाबू, काउ पढ़ाई है? कैसे पढ़त हऊ जानत ही ना, मोबाइल बगले धई के पढ़बू। यार मम्मी, करोनी कोरोना चलत आटे, देखत हऊ फिर से कोरोना चला है, मुंबई में लॉकडाउन लग गवा बा, त ऑनलाइन क्लास चलता, तू तो हमरे मोबाइलिए के चक्कर में पड़ गई हऊ। हाँ हाँ, जितना तोहार ऑनलाइन क्लास चलत ना, हम कुल जानत ही, हमका जिन पढ़ावा। दिन भर सहेलरिन से like hello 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 करत हईन, ऑनलाइन आई हईन हमका क्लास बतावे। जे मोहे लागे आपन मुंह खराब करे रहे जा। हेलो, अपने कमरे में पढ़ाई कर रही है। रोली बेटा, तुम्हारे फ्रेंड का फोन है। नहीं मम्मी, अभी मैं पढ़ाई कर रही हूँ, थोड़ा देर बाद आऊंगी। अभी वो पढ़ाई कर रही है, 5 मिनट बाद फोन करना। ठीक है। हेलो। हाँ हाँ, काहे नाई? तोहइन से त मेन जड़ हू, रोलिए पढ़े लिखे जिन दिहू, दिनौ रात फोन झोंके रहबू। जानत ही केतना किताब कापी के काम बा तोहइन। वहीं आई घरे के, वहीं घरे के, यहीं सहेली के, वहीं सहेली के, यही बात होए। अरे रची पढ़ लिख ले दे, अपना तुसे पढ़बू ना, उहू के पढ़े ना देबू। जब देखा तब तोहई से के रोलिस कामे रहे, त पेपर आवत आटे, यही पढ़े लिखे दे, न पढ़बू न पढ़े लिखे देबू। 2-4 दिन पढ़ लेत जा, ओकरे बाद पेपरवा हो जाए तब बतिया तू कहन बल भर। जब देखा तब खाली वही एक बात, वही एक बात, यही होए। कहत है, "अबई तू रखा फोन, अबई पढ़त, एक तो 4 दिन के बाद आज बैठी न महारानी पढ़ाई, त रची पढ़ ले दे।" हाँ, संझल हम चला तोहे बतिवाए देबई। अरे हाँ, बतिवाए देब। ठीक बा, रखा। मम्मी, आप अकेले परेशान हो रही हो, मैं भी थोड़ा हेल्प करा दूं? नहीं बेटा, तुम्हारा पेपर आ रहा है ना, प्रिपरेशन करो एग्जाम की, खाना मैं बना लूंगी, मेरा तो रोज का काम है। जाओ अपने कमरे में पढ़ाई करो, कुछ चाहिए होगा तो बता देना, चाय कॉफी। रोलिया, हे रोलिया, चल हा खेते में सरसों उहवा काट 2 घंटा त, दिन भर उहे फोन चलावत है। वाह यार मम्मी, परीक्षा होत जाता ही पढ़े के चली तो है सरसों काटी, दिमाग खराब कर दिया है। चला हा 2 घंटा सरसों काटत बताई, जब कुछ काम अड़वा तब इनका उहे पढ़वास लग जात है। नहीं एक दिन पढ़ के मास्टराइन बन जाबू जानू। चला कटवाल, 4 दिन काम बाटे, पढ़ू संझाला, रतिये भर पढ़तू काहे ना?